चलो भइया, आइ गएन है साढ़ू के गाँव में। हाँ, अब बढ़िया अब्बै चलित है, सढ़ुआइन नीक नीक चीज बनाइ के खवइहैं, बढ़िया मस्त माल काटब। और उनके फरा है आम, कटहर, में बगिया हइये है, तो वही में है जौन बढ़िया कुछ फसली मौसम वाला चीज होई, वका लाई चलबै। और बढ़िया फायदा हमार, वैसे घरे बैठा रहे, कौनो काम ऐसा है नहीं, तो हम कहा कि चली जौन है सढ़ुआई खिया बढ़िया माल काट आई। देखी, ई बरखा में यहाँ अब तीसरे दिन मोहा जब घास जामी, यहका लइके फरुहा एक काम यहू रही कि रुआ सफावो। अरे साढ़ू भाई, का हाल हो? अरे साढ़ू भाई, जय राम। जय राम, जय राम। और बढ़िया है, मजे में हो? हमार तो सब ठीक है साढ़ू भाई, लेकिन ई अचानक फिर 15 दिन बाद? अचानक नहीं। अरे, ई बताओ पहले कि लड़का के तबीयत अब कस है, पहले हमें ई बताओ। लड़का? साढ़ू भाई, लड़का तो एकदम चंगा है, कोनो दिक्कत नहीं है वका। ए, चंगा है? मानी नहीं सकित। काल राती का सढ़ुआइन हमरे फोन किहा रही मेहरारू पे यहाँ। दूनो जनी रमझल्लो करे रहे खूब देर से, हम बैठा खाना खाई बगले, और वह बियना हाँके, तो आवाजिया तनी सुनाई तो परत है। तब जब बतुआत रही, तो लड़कवा कई चक्कर खोखिस, तो हम कहा कि मने का होइगा लड़का, इतना खांसी आवत है? तब कहिन कि सर्दी जुकाम होइगा है, बीमार है लड़का। बस, रोटी छूट गा, पट से भुइमा गिर गा। हम कहा, "हैं, लड़का बीमार होइगा, बताओ, सर्दी जुकाम होइगा?" हे भइया, सुबेर होते भागा कि चली पहले हाल चाल लेई, तो मने वही अब लड़कवा ठीक है, खसिया आराम है। धै तेरे के साढ़ू भाई, अरे तू नाजायज परेशान हो। हल्का फुल्का खांसी जुकाम छोट लड़के है तो लागे रही, वमहन परेशान होए वाली कौन बात है भाई? नहीं भइया, ऐसा नहीं होत है जौन है, मौसिया हुई वके हम, तो देख रेख करब फर्ज है, तो वह हाल चाल जाने हम आई गन कि मने लड़का का कोई तकलीफ तो नहीं है, तो अब ठीक है, तो जीव का अब तसल्ली भा, कौनो दिक्कत नहीं है। अच्छा ठीक है, ये लो, यही झोरा लियो, एका अंदर धर दे तो भइया। ई झोरवा के वजन इतना हल्का लागत है, देखी तो मन कुछ है कि है गई नहीं हो। अच्छा साढ़ू भाई, हैं? जब ये झोरवा में यहाँ कुछ रखा नहीं है, तब का करे कहा थो कि एका अंदर धयाओ? अरे हियाँ धरा रही तो लड़के कहूँ उतार लेंगे तो नुकसान हो जाई ना। झोरवा घरा से लेके चलेन ना कि लड़का खत्ती कुछ लिहा जाबे, तब बाजारी में आयन भइया, तब देखा जवन कुछ फल फ्रूट बिकात है, सारी सब ठंडे वाला, केरा तो, खरबूज तो, तरबूजा तो, अंगूर तो, संतरा तो, तो हम कहा, "ई सब अगर ले चलबे, तो लड़का खाई, ओकरे और खांसी आवे लगी, बीमार हो जाई ज्यादा, यह का लिहा कोई फायदा ही नहीं।" फिर सोचा चौराहे पर कि लाओ कुछ जो है समोसा पकौड़ी ले ली, तो ऐसे मनमा तो तुरंते ख्याल आवा कि दादा अतरा गरम है, और हमहन ये तरा बरा चीज तेलहा ले चलबे, और लड़का खाई तो खांसी होते है, पेट झर्री और पकड़ ली, दस्ते आवे लगी, तो वका जो है ले चलब ठीक नहीं है। तब यही लिए हम कहा कुछ ले ना चलो, झोरा है ये है, तो अब झोरा एका लायन है, एका ले जाओ घर मा धइ दो। अब भाई जब जाए लागब, तो आम तोहरे अतरा फरे है, तो एमहन आम, कटहर, जवन फरा होई तवन दे दो। अब या दू ठो पपीता भी तनी तूर दो, का आइन है तब देखे ले। एहू तनी धइ दो, का लिहा जाब घरे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, साढ़ू भाई, आओ, आओ, आओ। ठीक है, ठीक। आओ, बैठो तो बताई। हाँ। अरे सुनो, आए? बात ई है कि जब रातिन से देखो, अब तो खाए नहीं हैं, जैसे जान पाओ तबीयत खराब है, तैसे तो छूट गया थरिये आगे से, हैं? तो एक है, वो सुबेरो कुछ धसा नहीं, वैसे चलें जल्दी से, तो अब भूखान बहुत है ना, तो कुछ तनी अंदर से लाओ, कुछ बढ़िया चीज लाओ, खवाओ पियाओ तो तनी भूख मिटे। ठीक है साढ़ू भाई, ठीक है, लाइत है। नहीं, नहीं, बैठो, ठीक है, लाइत। हाँ, हाँ। नहीं बेवकूफ बनावा बढ़िया। अब हमें कुछ लावे के थोड़े रहा, हम तो खाही पिए आएन है और लई जाए आएन है सामान। यही लिए तो ये बहाना ऐसा मारा कि सोचे कि वैसा ही नहीं आए है, हमरे लिए आए हैं। अब लावे बढ़िया मेर मेर चीज मटेरियल खवावे और फिर बांध दें घरे ले जाई। हाय बड़ा नीच आदमी यार। बताओ ले हाल, घर मा छोट एक लड़का है हमार, वहका कत्ती 2 रुपया के बिस्कुट, 1 रुपया के टाफी नाई लाई पावा है। और हो देखो कुंटला हवा वाला झोरा लेके आए हैं बहादुर। और बतावत है कि आम भर दिहो यमहन, नेबुआ भर दिहो, कटहर भर दिहो, पपीता फरा है तवन भर दिहो। वाह दोस्त, खर्च कुछू नाई करे और हियाँ आए हो हमरे हियाँ झोरा बांधे। ठीक है, तू तोहरे खाना नहीं धसा है ना? अरे तू दुइ रोटी और खाए होई दोस्त, लेकिन तू झूठ बोलत है, हियाँ है चटर पटर खाए। रुका रहो, अब्बे तुहे खवाइत है, खूब नीक खाना खवाइत है, परेशान तू न रहो। ठीक है, ठीक है भाई, अब रिश्तेदार हो तोहर खास, तो भाई अब जस कइ पाओ तवन सेवा करो, हमें का दिक्कत है हो? अब साढ़ू भाई, पनिया नहीं लायो? ए, गयन, मेहरारू बताएन अंदर कि जीजा तहार आया है। अब भाई रिश्ता तो है ये है जीजा साली वाला। हमका बिस्कुट दे दो, पानी दो। हाँ। रिसियाई ना गई, चार बातों खवाई दिहो यार, आए तो। कहिन ऐसा है, जीजा हमार आए है, तब आज हम कराही चढ़ाए रबड़ी बनाए थे, तब ने बिस्कुट पानी पी है। चलावत ही कराह चढ़ा है। हाँ। तब जब 5 मिनट रुको हो साढ़ू भाई, हाँ। बढ़िया गाढ़े गाढ़ रबड़ी खाए के तब पानी पियो। बहुत बढ़िया, ई तो दाव मार दिहन भैया। हैं? बढ़िया नीक चीज खाई है ना, गरमे गरम रबड़ी, तो अब्बे मारा आधा 1 किलो रबड़ी तो हमहीं खाए के आज, बचा ही नहीं है। अरे चलो, कौनो बात नहीं, 5 मिनट रुका है। जब साली जी गरम गरम रबड़ी बढ़िया चलाए रही है, तब अब गरमा गरम रबड़ी तो हम खाबे करबे, कौनो दिक्कत नहीं है। का हो, आइत है, आइत है। देखो तै भाई, सुनी, हमें लागत है। तै सुन ली भैया। बढ़िया, बढ़िया, तनी बड़े कटोरी में लायो। अच्छा, अच्छा। लाओ भैया, तनी माल काटी बढ़िया। अरे यार, नहीं, साढ़ू भाई। ए, आइगा। लाओ, लाओ, तब तक यही अरे, अरे रुको हो साढ़ू भाई, हैं? ई तोहरे लिए नाई है बिस्कुटवा। हैं? तो तब मने केकरे लिए लाए है भैया? बिस्कुटवा अपने लिए लायन है साढ़ू भाई। हैं? वो ऐसा है, सबेरे से हम साफ सफाई में लाग रहन, फरुहा चलावत रहन दुआरिया मुहारिया पइहाँ। हाँ, हाँ। गर्मी बहुत रहा, पियास तगड़ा लाग है, तो हम कहा कि लाओ रबड़िए दे दो, पनिया पी ली। हाँ। तब रिसियाई गई। हैं? सारे साइड तहार। हाँ, हाँ। कहिन ऐसा है, देखो रबड़ी चलाई थे, अभी वीआईपी रबड़ी बनावे के जीजा आई गए हैं। हाँ। तो देखो तू खाई लो बिस्कुट पानी पी लियो। हाँ। और रबड़िया पता नहीं जीजे भरे के हुए गाढ़े गाढ़ बनाई थे। तो हम भैया बिस्कुटवा पनिया में रह जाई, का फायदा है वो महन लालिक फैलाए। अरे वो तो ठीक है भाई, बिस्कुटवा हमहू खा ली, कोनो बात नहीं रहा, लेकिन अब साली जब रबड़ी चलावत ही बढ़िया गर्मा गर्म, तो अब हम रबड़ी न खाई। अब जाए के भैया टरावत हवा। हे, सही देखो तो भैया, रबड़िया होइगा। अच्छा, लाग है हमरे ना तनी। ठीक है, ठीक है, का बाद में खाई लेबे, माछी लागत ही अंदर उधर आई। हाँ, तो देख लियो तो होइगा होते लेके आओ तो बड़हर कटोरा मा। ये लाओ, प्यास बहुत तेज लाग है। अब घरों से वैसे चल दिन है कि चल बस सढ़ुआने बढ़िया खा पियब। रस्तौ मा कहूँ एको हर होटल पर पानी नहीं पिया कि अब हियाँ जाई थे सढ़ुआने बढ़िया खाही के तब रस्तम का जोन है करी। लेकिन अब ये लौटे नहीं है। ठीक हो करी नहीं। बिस्कुट पानी पियाई दे तो भाई पानी ज्यादा पी ली तो पेटे में रबड़ी खा जगह ही ना बचत। तो पहले रबड़ी न हाथ के खाई तब पानी पी। लाग रहा। ए, चाहवा ले आयो? लाओ, अच्छा। चाहवा तनी पी दुई घूंट और का। अरे रुको हो, रुको साढ़ू भाई। हैं? अरे, ई तोहरे लिए चाय नाई लायन है। अच्छा, तब केकरे लिए लायो है? अरे, ई तो अपने लिए लायन है हो। हैं? अपने लिए लायो है? हाँ साढ़ू भाई, अपने लिए लायन है। हैं? साढ़ू भाई, पहिले तू रबड़ी खाए के पानी पियो, हैं? तब तोहरे लिए भैया साली तहार स्पेशल चाह बनई है। बरिया काटे धरे ही आलू के, बैगन के, बढ़िया वीआईपी चीज लियो तू, खाओ पियो। ई नमकीन तोहरे लिए थोड़ी ना है। हाँ। हाँ, ई तो हमरे लिए कुकुरमुत्ता चाय और नमकीन मिलत है। हाँ। अच्छा ठीक है, तो रबड़िया मने कितना टाइम लागी? बस तैयार है। हैं? बस सुन रहा है, बस ज्यादा भैया गढ़ुआवे में बाझी ही, अब का बताई। अच्छा, अच्छा। हाँ, तैयार है एकदम, लेकिन अब गढ़ुआवे में बाझी ही ओका। अच्छा ठीक है, और का, तो 5 मिनट रुकी था, और का। का बताई, देख देख लालिच लागत है, सामने लावत है, साढ़ू खात है, अब हमें मिलते नहीं रबड़ी के चक्कर में। लेकिन अब यही है भैया कि कुछ पावे के लिए कुछ खोवे के पड़त है। अब नीक चीज खाए के है तो खराब खराब चीज छोड़े तो परबे करी, तब्बे तो नीक मिली। अरे 5 मिनट और रुकी, अब्बे तो रबड़ी रबड़ी मिली भर कटोरा या। ठीक है साढ़ू भाई। हैं? देखी। हाँ, ते रबड़िया देखो तो भैया, कितना टाइम और है, हैं? मजा आएगा भैया। नमकीनिया तीत रहा, नाई खाए पाए ना भाई, मुँह पा ना धे पहुँचो। चाहवा पी ली। ए, लाओ, लाओ, लाओ। तीत चीज के खाए के मुँह खराब करे, जब बढ़िया मीठ मीठ गरम गरम रबड़ी आवत है तब। आन जात है। ए, साढ़ू भाई खीरा ले आयो? हाँ भैया। खावा जाए। अरे रुको हो, रुको। साढ़ू भाई, मने तू पनिहा चीज खाबो, माल चीज तैयार हो रहा है रबड़ी जब। अरे ठंड और गरम टकराई जाई तो जान लो तोहरे पकड़ ली जोखाम। हाँ। ये तो अभी रबड़िया ना तैयार भा? अरे बस 5 मिनट दादा, 5 मिनट। हाँ, तैयार है, बका आउटे बासी ही। ए, तब तक तो खीरवे खाई थोड़े दू ठो। अरे ना, टकराई जाई, ठंड गरम फ्रिज में से निकाला है, ठंड है, ठंड है। अब्बे गरमे गरम रबड़ी पियो, कहूँ पेटे में दिक्कत हो जाए, तब का करबे? ए, वो तो है, लेकिन ज्यादा देर तो न लगी मने। बस, परेशान ना हो। परेशान ना होते, हमें भूख लागे, नाश्ता ले ले दो। ये की मेर मेर चीज लावत है, ये हमरे सामने बैठ खात है और हमरे मुँह का एक बूंद पानी नहीं जात है और प्यास मारे बिल्कुल गटई सुखान जात है। का कही, अब रबड़ी के इंतजार करत करत भैया तनी भारी पड़े लाग धीरे धीरे। अरे ना रबड़ी सही, बिस्कुटे सही, कुछ तो मिलत। बहुत तेज प्यास लाग है हो। हे भैया साढ़ू, ऐसा है, तू खाए भी खिरवा, तनी देखो अंदरवा रबड़िया होइगा भैया कि अबही नाई भवा हो। प्यास लागे है ना, जैसे काहे के मतलब तई पनिया पीबे रहे, तो कहो ऐसे ही एक गिलास पियाओ पनिया तोहली। देखी थे, देखी थे भैया, देखी थे, देखी थे। का बताई, मारे प्यास के परान निकला जात है, तो जान पड़ता। पानी पिए के पड़ी कैसो भी, हम ना ठिकाई। तेरे के बताओ ले है, मेन मौके धोखा दे है तेरे के। हे साढ़ू भाई, ते आओ चली तो, गोदामवा पे यहाँ गैसवा करे, सिलेंडर भाई खतम होई गवा हो, चलो ले आई तो। एक सिलेंडर में खतम होइगा? अरे, मेन मौके खतम होई गवा, रबड़ी भबई नहीं करा। आज कचरा रही गवा कहे थी, और सिलेंडर धोखा देगा। हाँ, हाँ, चली तब बताई। ए, सुनो, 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 हमार बात सुनो। अरे, पर्ची कटाए हन, 2-3 घंटा लाइन लगावे पड़ी। और तई अगर हम खड़ा हो जाबो तो मिल जाई धक्का मुक्की मार के। आओ, चली बताई। पैसवा लाग रहा थी, पनिया पी ली, सब चली ना होए। ए, मने हम यार जलील करे बाछा हो। अब रिसियाई जे हैं साली तोहरे, हमें का दिक्कत है, हम तो पियाई देतन, लेकिन अब उन्हें रिसियाई जे हैं। ए, तो ले आओ, पनिया पी ली भैया, प्यास तेज लाग है। अरे, अब पानी पिए में बढ़बो तो हुआँ 10 मनई पीछे हो जाबो। आओ चल लाद के ले चला जाए और रबड़िया खवाए तो पनिया पिएबे करब साढ़ू भाई। आओ चली बताई। ए, सुनो बताई, ऐसा है ना साढ़ू भाई, बात अब हम तहार समझ गए। आए? ए, दो जने साढ़ू सढ़ुआइन मिलके हमें बौरहा बनाए हो, सुबेरे से बैठा है अपने दुआरे पाए। आए, अरे मने हम का कह दियो साढ़ू भाई? अपना लाए लाए पानी पियो, हाँ, बिस्कुट खायो, पानी पियो, चाह, नमकीन, खीरा खायो, खाए पिए डम हो, उनहू अंदर खाए पिए हुई हैं। सुबेरन से कही थे कि पानी नहीं पिए हैं, वैसे घर से चलन है, पियास लगे, पानी पियाई दो। कहथो रबड़ी अब्बे हो जाए, रबड़ी हो जाए। हम कहा, "भैया चलो कोई बात नहीं, 10 मिनट रुका है, रबड़ी हो जाए।" 2 घंटा होइगा रबड़ी होत होत, अब कहथो लो सिलेंडर खत्म होइगा। अब चलिए हम लाइन लगाई हुआ सिलेंडर के, तब 4 घंटा बाद संझा भर में भरा लेके आई, तब तू रबड़ी बनाओ, तब हमें पानी पिएबो। मने चाहे हम मर जाए, लेकिन पानी ना पिएबो बिना रबड़ी के। ए, अब साढ़ू भाई, हमार कौन गलती है? नल बहिरन लाग रहा बा, चुप्पे पी ले के चाही। अंदर बस लावे में दिक्कत है ना। कहूँ घरे सादा पानी नहीं पियत हो। नहीं, नहीं, पीत है, पी, समझ गन, समझ गन। तो पहले न बताओ तो कि हमरे पानी नहीं है, जुहात नहीं है, अटत नहीं है। तू घर नल पा जो है, खाओ, पानी पी लो सादा। ये हमें बैठाए काहे रह गयो उतना देर हो? हैं? अरे नाही साढ़ू भाई, आओ चली बताई ले जाई सिलेंडर, बहुत देर होत है यार। ऐसा है? आओ ना, खवाए बिना रबड़ी तुम्हें भेजब ना। रिसियाई नहीं, हैया परे तोहरे रबड़ी पा, हैया परे तू पा। ऐसा है कि अब जाइत है अपने घरे और तोरे यहाँ तो गोड़े न धरब। अरे। इतना बेइज्जती करो हमार, जो है सुबह से बैठाए बैठाए, अरे एक बूंद पानी नहीं पियाए पाए, कहा तो नल पा पी लो। अब तो हम यहाँ 1 मिनट नहीं रुक सकते। अरे रुको हो साढ़ू भाई। रुकी नहीं। अरे अमवा न ले जाबो, पपीतवा लाग है तोड़ दी, लिहा जाओ। अमवा? हाँ। अमवा भैया धरे रहो, आम बहुत मिली, बाजारी मिलत है। आम हम लइ लेब कहूँ चाहे जहाँ ले आइब, लेकिन तोहरे खेत से हम ना लेबे। ए तेरे की, अरे यही में नीक ठहरी को भैया। अरे। हैं? अरे कि मने पानी नहीं पियाए पाऊ दुआरे पे यहाँ हो। अब बौरहा बनाए तब से खड़ियाए हो हमें तब से। अरे नाही, साइकिलिया दे तो लिहा, तो साइकिल ना रहा साढ़ू भाई, तू तो रिसियाई गयो ना, जा जा। रिसिया नहीं गया, बहुत मूड हो गया खराब। अब एक चीज और कही थे साढ़ू भाई, आज के बाद ना हमरे घरे कह दो फोन करिहे सढ़ुआइन, और ना तो तोरे घरे फोन आई और ना भैया आवा जाई। जब आदमी एक गिलास पानी नहीं पिया सके, इतना बेइज्जती कर दी दुआरे बैठाए, तो ओसे कौन संबंध? आज से भैया ना तू हमार साढ़ू ना हम तोहार साढ़ू, बात खत्म। खत्म भैया। तेरे की, अरे ई दादा बेइज्जती हो। जाओ, जाओ, जाओ दुआ। तुम्हें तो हम चाहते रहन कि ये भैया ना आओ हमरे दुआरे पर। दादा, हफ्ता भर, 15 दिन, 20 दिन दुआरे हमार तू काढ़त हो, तनिको महक लाग जाए कि साढ़ू भाई को नीक बनवाए है, दुआरन पर तुरंते पहुँच जात हो। चाहे गाँव के बाजे तो हर गाँव है, चौराहे पर आना जाना, मिलना, उठका बैठका, बजारी में जानत हो, कुछ खरीदे नीक सामान, तुरंते पहुँच जात हो। अरे भैया, तुहसे हम छुट्टी पावे चाहत रहन। हो दादा, एक ठो 2 रुपया के बिस्कुट और 1 रुपया के टाफी नाहीं लाए पाइन ही। दुनिया के एक कहानी बनाए घर से चले हैं कि रुपया एक्को हमार ना खर्च होए। अब हियाँ हमरे घरे भंडार खुला है, इन्हें खवाई पियाई। चलो भल कहो, मेहरारू हमरे नाहीं रही, नहीं तो बड़ी दिक्कत होइ जात। कहो कथा रहा चोंगई खिया, उनके खिया सुने चली गई, तब इतना कलौ कई लइ गए, नहीं तो कलौ ना होइ पावत। आज से निधरक भयन दोस्त तुहसे छुट्टी पाए। अरे दादा, बड़ा गरू है, बनायन जाल बढ़िया, चली धरी।